का रे, ते का हुआ है, ई चीज कर दी है? का हम कुछ ना, हम तो लकड़ी तोड़त है। आ का करे हमरा मोहरा बैठी है? तोहरे, तहार मोहरा बा, ई हमार घर है। हियाँ, हियाँ, हमार मोहरा सोझो एकदम दिखाती है बैठी। आ तो हम अपने घरे बैठी, तोरे घरे ना बैठी, आज ठीक है? एक महीने से देखा रही हमरे उनसी हाय हेलो करे, ते हमार सौतिन बने चाहती है का? एक बात बताई ना, तू पहले अपने उनका खुदे संभाल ला, ठीक है? उनका का, उनका तो माटी जरूर का गाड़ी में देब भाई के, हम ज्यादा बहुत जा, बढ़िया है। आ तू ज्यादा पगलाई गया है। तो तू काहे हमको मारत है? काहे खातिर? काहे ना मारी, काहे बरी ऐसी से करती है, तोका देखत ना हम तो करबे करब, जा। बड़ी आए है, बड़ी करबू। यही बरी इतना देर देखा थी, पीछे पीछे साथे हमको जाते ही आज इनका पीछे से पकड़बे। बतावा, एक ठी है, चार ठी लकड़ी ले ली है, यहाँ बैठी है, यहाँ ही कुदुर बुदुर करे। हमार मन, चाहे चार ठी ली, चाहे पाँच ठी ली। रोज सुबह संझा इनका यही चार ठी लकड़ी से होत है। आज कितना दिन से देखत है, यहीं बैठी है मुँह बनाई के। हमार मन, हम चाहे जहाँ बैठी, हमार घर है, तोहार घर ना बा, ठीक है? तू अपने घर के मालकिन हो करा। चला, आज तोरे बूढ़ा से बताई थी, चला तू। जा बताई दू, जा। जाती बताऊंगा। हाँ, जा बताई दू। बढ़िया है, अपने मनई संभाल ना पावत, यहाँ चली आए हमका संभाले। बढ़िया, देखी बताओ तू, जा देखी तू का बताओ। कहो, कहाँ गऊ? देखात ना यहाँ। का भवा, केका बोलावत है बहिनी? बहिनी उहिनी तो कहू जिन, बताई देत ही। बढ़िया यहाँ। का भवा, काहे बहुत गरजत है का? केधक न गरजी? हाँ। एक जनी यहाँ जौन तोरे, और हमरे मोहरक बैठ के हमरे उनसे हाय हाय करत रही है, हाँ। ऐसे वैसे करत रही है। काहे करत तोरे हियाँ चली जात, यहाँ हुआँ डंडवार कूदे। हमरे मोहरक बैठी रहत ही। तोरे मोहरक ना बैठे, वो अपन काम करत ही। बड़ी चार ठी लकड़ी लेके हुए बैठी रहत ही, काम करत ही। हाँ, तो लकड़ी जब रहा तो तोरिहाँ लकड़िया ना, धरिहाँ ना तोड़ के। आज एक महीना से लकड़ी न तोड़त ही। हाँ, तो एक महीना तोरिहाँ, चाहे 4 महीना तोरिहाँ, अपन काम करत ही। तोरे हियाँ तोरे दाली में नून ना डाले जाती है। दाली में नून, एक तो का कहते हैं, हमका लगता है जैसे हुआ है वैसे तू हुआ है, तब ओका गलती नहीं बतावत है। केथा को ओकर गलती बताई, हमका तो कौनो गलती ना दिखाती है। तू अपने के देखा ना, उनका जी देखा। बोलावा, हमसे पूछा तू। हाँ, तो तू अपने संभाला, हम बोलाए लेबे अपने का, हम अपने समझाए लेब। यहाँ भैया। भैया, हाँ, आवा इधर भैया का आज। या, ए नहीं, यहीं पूछ लिया। का कहत यहाँ, एक आत यहाँ हुआँ बैठी रहत है, हम कहती है अपन काम करती हैं, बैठी हैं अपने घरे दुआरे। अरे कुछ ना अम्मा, नीचे ए, ऐसे ऐसे करते हैं, तब हम पिछुआ से ऐसे ना आई गए हैं। हाँ। का कहत हैं? हाँ, तो तू देखते लकड़ी तोड़े लागिन। जैसे लकड़ी तोड़े लागिन। हाँ, तो लकड़ी ना तोड़ी है आपन। अब पता नहीं के का कुकुर का बिलार का मनई वैसे बोलाई लेत सन का। हम देखे माटी दिए, उन्हें बैठे रहा नहीं, आज हाँ, तो तू अपने के संभारा ना, हल्ला ना मचाओ, तू अपने के संभारा। आज ज्यादा ही उन्हों की बताई थी। हाँ, तो इनका संभाल लू, बता हमार संभारी, हाँ, तोरे हियाँ ना दी, तू अपने के संभारा बस। हाँ, हमरा मोहरक ना बैठी। पेट भर गया? जैसे हमारा घर है, ऐसे मोहरक रोज हुई बैठी जाते हैं, हुआँ ना बैठी, अपने दुआरे बैठा होकर। हाँ। जा, जा। हाँ, तो तू आज जाके उन लोग बताई। हाँ, तो जा तू अपने संभारा, हमरे जी संभारा। अपने संभालिए ना, यहाँ, यहाँ। हाँ। चला, अम्मा, इनके कैसे से हाँ, इनका, अरे, जानी थी हम इन्हन को बहुत चौचाली यहाँ इन्हन। तो आम खात ही, खाई ली। का करता है हियाँ रे ते? कुछ नाहीं है, आम गिरत रहनी, आम और खावत रहे हैं, आज पाई गए खी। आम गिरत है, वो ओका देखत है। का? अरे, तू का कल तोहार कसम उधर देखबो ना ऐसे देख, अखिया फोड़ देता है वही, है जगाड़ू। अरे, का हुआ, इतना गुस्सा नहीं है? सही कहा थे। मर्द के जात बड़ा होले छछूना, आपन मेहर होके केतनो भी सुनर, दूसरा के कोठी निहरबे करी। तू हैजा गाड़ू उही के निहारत रहबे हमेशा। अब मनई इहो कहत है, तू लड़, जौन तू लड़त हू। का लड़ी थी रे तोसी हम? आ जब मरद से मेहरी लड़बे के भतार, मतलब मारे मरबे करी। हाँ, बढ़िया, बड़ा यहाँ मारत हा। बड़ा तू, इही बरे हमका पता रहनी झूठे बैठ के मुरे लखत होए, अखिया फाड़त होए। आ एकर जब हम देखी थी तब ए मुरे बैठे रहते। अब तो हो गटई काट देब जौन बैठी भाग जैसे। रुक, अभी एकरे घरे गए रहे हम कही काहे, अभी इनका चप्पल से फिर मारी थी आज। का कही के आऊ? गए रहे हैं, तो हमसे खुला कहत यह, पहले ओका जा संभारा, तो ओका संभारी कि ओका संभारी, तू ऐसे कुकुर खुदे यहाँ। हैजा गाड़ू करनी कहाँ का है? तोहरे मरद तो एकदम नरक होई गे बाटे। का नैहर जाती है का? जल्दी जाई, खुश होई जाबा का? चली जा, जा, कहन तिया, मने गुस्सा के जात है। गुस्सा के जात है। आई, कारो शर्ट उट खोल के बैठा हते? आ कुछ ना, गरमत रहनी। गरमत रहनी, बुढ़ाई ना देखत हिया, शर्ट उर्ट खोल के बैठा है। आ ई चड्ढा म 52 ठी छेद है। चुप रह, तू तो बेइज्जती कइ देती है, सामने देखत हिया नाही, बेइज्जती करती है। बड़ा बेइज्जती तो है, होता है। हाँ। पहिने यहाँ देखत है, मार छेदे छेद देखात है। अब वो जूता तो तइक पहिन ले होता, फटहवा उ है। जूतवा ना, जूतवा बताई ना, कुछ ज्यादा मुसवा चल उठ यहाँ से, उठ, उठ, उठ जल्दी उठ, उठ ना तो चप्पल से मारब आज। उठ यहाँ से, उठ, चल, चल, उठ। बिन चप्पल से मार तो सही न हो गया।